घरवा सोहर होला हो। हेलो, हेलो, ठहरो मास्टर, अब की देखो के आवा? ये आइ गए लड़कवा के छोटके चाचा। अरे। वह बम्बई रहे बेचारो, भाग आए हैं। हाँ, ये तो बात है। अच्छा, ये तो पूरा पोल कस के जान जात ही। हम जान जाए थे इससे। हाँ, अब काहे ना जान जा, बिरादरी में जब पहुँची तब, ये तो बतिया है, ये है। आ तो का जब कपिल देउवा जाना था तो दूसरे को छोड़ो। हाँ। या देखो, आइ गए लड़कवा के छोटके चाचा। अच्छा। बच्चे के न्यौछावर में 11 रुपया दीन ही। हाँ। लेकिन लड़कवा के छोटके चाचा क्या कहना है? क्या कहना है? ढोढ़ी पर ढेला मार दे। मैं भी उस सवाल को हम और अपनी पार्टी के तरफ से लाख लाख एक बात और है। का? हमें सभे मिला। हाँ। हमरे त्रिभुवन काका नाहीं मिले। उनका हम हेरन लेकिन पाइत नाहीं है। हमरे भैया बजरंगी के बप्पा हमार काका हुए। तोहार? हाँ, त्रिभुवन काका हुए हमार। तब तो तुम मोहाते हो अपने काका। अरे, वह चाचा हमें बहुत मोहात है। हाँ। हम उनका मोहात है, पहले अंत से जुड़ते गए उनके घरे। हाँ। काका पाँव लागी, कहन भैया जी, नीचे रहा, हम कहन नीचे रहा तो कचर गया भी है। तब, लेकिन छोटके लड़को चाचा के का कहना है? क्या? ढोढ़ी पर ढेला मार दे। हेलो, आ ढोढ़ी पर ढेला मार दी, ओ ढोढ़ी पर ढेला मार।